हे छठ महारानी, आए है पहिला पहिला दाईं अरघ दियावे, सब परिवार के सुख समृद्धि बढ़ाए रखियो, जैसे अपना बाढ़त हो वैसे हमरहुन का बढ़ाए रहियो, आ हमरे लरिकन परिकन के सबके ऊपर आपन दया दृष्टि बनाए रहियो माता रानी। तोहसे इहे निहोरा बा माता रानी। या बड़की अम्मा, अरे एका उतारो, हम गरहुआइत बाटी। रुक जा बाबू, अबहीं लिहे रहो, रुक जा। हे छठ महारानी, जवन जवन बड़की जिज्जी कही है, उहे हमरो राखियो। हमरहू एक ठो कलुआ बा, ओहू सद्बुद्धि दिहो महारानी। तनी बहुत बदमाश होइ गया बा, तनी ओका सद्बुद्धि दिहो महारानी कि उ सुधरि जाए। अब पहिला पहिला अरघ हमरे लइके आए बाटी, स्वीकार करो माता रानी छठ मैया, आज हमरन के उद्धार करो। हाँ, हमरे लड़कन बच्चन के खुशहाल रखो माता रानी। हाँ माता रानी, जवन सब जनी कही है उहे हमरो स्वीकार करो माता रानी, हमरो घर परिवार सुख समृद्धि बनाए रखियो। आपे का आसरा बाय। आ हम तो बहुत दिन से इंतजार करत रही, छठ पूजवा कब आई, छठ पूजा कब आई। अब आज आई के हमरे खुशी ठिकाना नाई है। आज हम पूजा करे आए बाटी, पहिला पहिला अरघ दियावे। अरे अब उतारबू बड़की अम्मा कि नाई, हम गरहुआइत बाटी कि नाई? हे छठ मैया, जैसे सबके बुद्धि दियत हो और सबके बढ़ावत हो, ऐसे हमरे अम्मो के तनी भर सद्बुद्धि दे दियो कि उ हम्मे गरियावे मारे ना। बहुत गरियावत मारत ही हम्मे और बहुत परेशान कइ देत ही। हाँ छठ मैया, हमरे मम्मी के तनी भर सद्बुद्धि दे दियो। का चाही बाँस के बहंगिया, का चाही बाँस के बहंगिया, बहंगी लचकती जाए, बहंगी लचकती जाए। का चाही बाँस के बहंगिया, बहंगी लचकती जाए। होई ना बलम जी कहरिया, बहंगी घाटे पहुँचाए, बहंगी घाटे पहुँचाए। होई ना बलम जी कहरिया, बहंगी घाटे पहुँचाए। बाटे जे पूछे रे बटोहिया, बाटे जे पूछे रे बटोहिया, बहंगी केकरा के जाए, बहंगी केकरा के जाए। बाटे जे पूछे रे बटोहिया, बहंगी केकरा के जाए। तू तावा आन्हर हवे रे बटोहिया, बहंगी छठी माई के जाए, बहंगी छठी माई के जाए। तू तावा आन्हर हवे रे बटोहिया, बहंगी छठी माई के जाए, बहंगी छठी माई के जाए। उगा है सूरज देव भोर भीनु सरवा, अरघ के रे बेरवा, पूजन के रे बेरवा हो। उगा है सूरज देव भोर भीनु सरवा, अरघ के रे बेरवा, पूजन के रे बेरवा हो। बड़की पुकारे देव दुनो करी जोरवा, अरघ के रे बेरवा, पूजन के रे बेरवा हो। बड़की पुकारे देव दुनो कर जोरवा, अरघ के रे बेरवा, पूजन के रे बेरवा हो। बाझिन पुकारे देव दुनो कर जोरवा, अरघ के रे बेरवा, पूजन के रे बेरवा हो। बाझिन पुकारे देव दुनो कर जोरवा, अरघ के रे बेरवा, पूजन के रे बेरवा, पूजन के रे बेरवा हो। अन्हरा पुकारे देव दुनो करे जोरवा, अरघ के बेरवा, पूजन के बेरवा हो। पहिले पहिल हम कइनी, पहिले पहिल हम कइनी, छठ मैया बरत तोहार, छठ मैया बरत तोहार। पहिले पहिल हम कइनी, अरे पहिले पहिल हम कइनी, छठ मैया बरत तोहार, छठ मैया बरत तोहार। करिहा क्षमा छठी मैया, करिहा क्षमा छठी मैया, भूल चूक गलती हमार, भूल चूक गलती हमार। करिहा क्षमा छठी मैया, भूल चूक गलती हमार, भूल चूक गलती हमार। हे छठ मैया, कौनो गलती होई, भूल चूक होई, क्षमा करियो माता रानी। हाँ, अरघ स्वीकार करो माता रानी, हमरेन के पूजा स्वीकार करो। पहिला पहिला बेरी हमरे व्रत उठाए है छठ के, माता रानी हमरेन के कल्याण करो। और साथे साथे हमरे बनवारियो के तनी भर सद्बुद्धि दे दो कि वनहु झगड़ा लड़ाई हमसे ना करें, यहर वहर भाग के ना जाए, काम काज में कुछ हाथ वाथ बटावे माता रानी। और हमरे झिनकू के सद्बुद्धि दिहु महारानी, कमात खात ऐसे बीते बीते वनके। अगले साल फिरू हम छठ के पर्व उठाइब माता रानी, आई तब हम उठाइब, आपके पूजा पाठ कुल करबे माता रानी, जौन भूल चूक भय होई तौन क्षमा करियो मैया रानी। हाँ माता रानी, हमरो गलती के जौन होई तौन क्षमा करियो माता रानी, जौन हमसे होए पाए तौन हम आपके पूजा पाठ में लेके आएन माता रानी। हमरहु बेटवा के कल्लू के सद्बुद्धि दियो माता रानी, सुख संपत्ति बनाए रहो, कल्लू बाबू के हमरे सुखी सुखी रखियो महारानी, कौनो दुख तकलीफ ना दिहो माता रानी। हम अगले साल फिर आपके पूजा पाठ करब माता रानी। हाँ माता रानी, हमहू जौन बड़की अम्मा दक्षिणाहा कहत ही उहे हमहू करबे माता रानी। हमहू पहिले पहिले दाई व्रत उठाए हन माता रानी, हमहू कुछ अज्ञानता है हमरिन के अंदर, हमरिन के कुछ पता नाहीं है माता रानी। जौन कुछ जानत बुझत हूँ कुल आपे जानत हूँ माता रानी, सबके खुश रखियो माता रानी। हे छठ मैया, माता रानी, हमहू के तनी भर कुछ आशीर्वाद मिल जाई। हमार फुलगेनवा से बियाह होइ जात माता रानी तो बहुत बढ़िया रहा। अगले साल हमहू दौरा मोड़े लेके आइत माता रानी। अरे कल्लू, तोहरे बड़के बप्पा कहाँ रहि गइन, कहाँ नाहीं आइन अबहीं? बड़की मम्मी का पिछवा बैठा है, देखा हो। अब अरगिया दइ दिहु, तही नाते नाहीं आइन यहाँ पनिया में। अब तोहरे लोग दइ दिहु, तब दइ दिहु। चलो सबेरे जब सूर्य देवता निकरिहैं, तब आए के अरग दिया जाई। हाँ, हाँ, ठीक बा बाबू, अब चलाओ। बोलो, बोलो छठी महारानी की जय।